का नाम है तोहार? श्यामलाल साहब। श्यामलाल, ई बताओ, जब हियाँ चोरी भा, तू रहे कहाँ? साहब, मेहरारू फोन करी घरे घरे। समझे कुछ बलदेव? समझत है साहेब, एके मतलब है कि चोर सार हियाँ चोरी करे में मजा लेत है, अह घरे गवा है मेहरारू मजा लेत है। जहाँ चली जाबू रिश्तेदारी न, तोहार आवे के मन नाई कहत। अब बतावा, आदमी निकसने के दिन जात है तो तू छट्ठी के दिन गए और आज लौटत यहाँ 4-5 दिन बाद। जब केहू खियाँ जाब हम टिकब, तब तो अगला हमरे खियाँ आई टिके। मालिक नमस्ते। नमस्ते। का हो श्यामलाल, आज इतना लेट कैसे पोछा मारा जाता है? मालिक, काल घरे चला गए, आवे में लेट होइ गई। अच्छा चला ठीक है, मारा जल्दी। का बा, खोलबू? ई तो पहले से खुला बा। तो यह सहूर हमका ना नीक लागत। जब कतौ जाए लगबू, कहबे ताला ओला ढंग से बंद कर दे, तो बंद ना करबू, हलबुली में बस उसे निकल लेबू। बंद करे रहे, ठीक बा? बंद नहीं, सब करे रहू, तू बतावे बैठी यहाँ। तू अपने बात ऊपर करत है, तो का दे बंद करे रहे तो? का रे, अलमरिया लॉक कइ के ना गए रहे? नाई, हम ओकर लॉक कइ के गए रहे। लॉक कइ के गए रहे तो कैसे खुली बा उ? सारा समनवा अहाड़ भाड़ भा बाटे। इही में हरो रखे रहे, में हरो ना दिखात बाटे। और जा रिश्तेदारी करा 4 दिन, तब तो तोहका समझाए समझ में आवत नाही। एको सामान ना मिलत बा, अब का होए? और जौन हम पैसवा रखे रहे हैं, वो ना बाटे। कहो श्यामलाल, श्यामलाल! अब का हो? कहाँ मर गवा? हाँ मालिक। ई बतावा, एक अलमारी खोले रहा तू? नहीं मालिक, हम का करे अलमारी खोलब? हम का दे, साफ साफ बता दे, नहीं ठिकाए ना, इहो जान लिया। तोरे सिवा और के रहा नहीं। मलकिन, हम काल घरे गए रहे, मेहरारू तबीयत खराब रही, हम ना जानी कुछ। तोका जब हम कहे रहे ना कि हम जात है रिश्तेदारी नेवता, तो का करे तू घर छोड़ के हम आ गया घरे अपने? अरे मालिक, जब तबीयत खराब हो गई मेहरारू, तो का करी, जाए के न पड़े? ता मेहरारू ज्यादा जरूरी रहा ना, हमार घर रखब ज्यादा जरूरी ना रहा ना। करे हे पेटिया। तोका पेटिन के पड़ी बा, हियाँ हमार हार हेराई के नहीं। अरे तोहरे हार से ज्यादा वह पेटिया में हम पैसा रखे रहे हैं, ओका हेरा जल्दी। मालिक, ए मालिक। एका हटावा यार, मालिक मालिक करत का बाटे? अरे पोछवा हुआँ लगा ली, अब कहाँ लगाई? अरे यार, तोहका तो पोछे ही परी है, हमार पूरा धन चला गा है। का बात क्या है मालिक, पूरा धन तो घरे में बा तोहार। कहाँ बा बे? या बाटी तो मैडम तोरे। फालतू दिमाग ना खराब करे, बता देता ही श्यामलाल, तोका हियाँ मजाक लाग है। हम कहा थई, तू पुलिस बुलाओ बस। ना, पुलिस ना बुलाउब, पुलिस आए लिख पढ़ के लेके चली जाए, हम बुलाउब सीआईडी। नाही मालिक, सीआईडी में ढेर खर्चा लागे, पुलिस बुलाई ला, मालकिन सही कहत नहीं है। तू फालतू ना बोला श्यामलाल, बता देता ही। हेलो, हाँ साहेब, हम दुर्गेश बोलते ही, भैंसहा से साहेब। साहेब, हमरे घर में चोरी होइ गया है। ठीक है साहेब, चला, अबहीं आवत हाँ। बलदेव है, ए तनी बचा के गेट खोला करा। अरे साहेब, खोलत रहे त का करत रहे, हमें कैसे अटका रहे? अटका नाहीं रहे, तनी आँख लाग गए रही, लाग गए इतना तेज। चला, आँख लाग रही, थोड़ी और लाग गा है। बलदेव, फालतू जिन बोले, अब समझे? ओ भैया छोटको, हियाँ आवा हो। हाँ, तू और के? का बाटे? ये बतावा, भैंसहा गाँव ये है? हाँ, ये है। ये भैया दरवेश के है। दरवेश? हाँ। अरे दरवेश नाम ना रहा यार। हाँ। अरे उनका अच्छे नाम रहा यार, उनका होठवे पे है, बस निकलत ना इन्हें। दुर्गेश। हाँ, दुर्गेश तो हइये यहाँ। हाँ, तो घर कौने कती है उनके? या ऐसे जाबा अगवा हइये या घर नहीं के। साहब, चला जाए? चला, गाड़िया यहीं रहे दे। ठीक है, आओ चली। हाँ अम्मा, कहा थे हमरे घरे चोरी होइ गया, हमारा सारा गहना हेराइ गया। अरे शांत रह तू, जब से चोरी का होइ गई बाटे, कतौ अम्मा के लगे, मौसी के लगे, भैया के लगे, भौजी के लगे, कुल बताइ देत या तू। तो कैसे मिले फिर? अब बोलू ना, बताइ देत ही। वाह, साहेब हरे आइ गए। नमस्ते साहेब। नमस्ते। दुर्गेश तोहरे नाम है? हाँ साहेब, हमरे नाम है दुर्गेश। तोहरे घरे में चोरी भा है? हाँ साहेब। अरे तो फोन साहब एक करे ने, धनई घरे में चोरी होइ, दूसरे घरे में चोरी भा, फोन करी हैं। अरे हम पूछत है बलदेव, तनी कम बोला। चोरी भत कहाँ रहा तू? साहेब हमसे गए रहे रिश्तेदारी। समझा कुछ बलदेव? समझत है साहब, एकरे मतलब होता है कि मेहमान हियाँ गए रहेन। सही कहत है। घरे में के के रहत है? घरे में साहेब हम दोई परानी रही थे। हाँ। और एक ही लड़किया बाटे, उ बाहर पढ़त है। कहो, बाहर पढ़त है मतलब घरे काहे ना पढ़त उ? अरे यार बलदेव, बाहर मतलब शहर में पढ़त है। अच्छा, हम सोचे घरे आवे ना देता हूँ का पढ़े। और साहेब एक ही नौकर रहत है। अच्छा, नौकर रहत है। हाँ साहेब। चोरी भत उ रहा है? अब एका ना बता सकी साहेब, हम चला गए रहे, 5 दिन बाद लौटा ही। ओहो, 5 दिन बाद तू रिश्तेदारी से लौटा है? हाँ साहेब। अच्छा, रिश्तेदारी गए रहे हनीमून पे? अरे साहेब, निकासन रहन, उहीं गए रहे। का दी बलदेव? हाँ साहेब। जहाँ चोरी भा है, आवा चला। अगर जौन चोरी करे है ना, कुछ ना कुछ सबूत जरूर छोड़े होए। चला। आवा चोरी साहेब। कहाँ बा, चला दिखावा। साहेब, या देख ला, पूरा अलमारी खुली है। या हियाँ पेटी रखी रही, पेटी नाय बाटे। पूरा गायब है? पूरा गायब है। साहेब, हमार हरवा हेराइ गया। का का चोरी भा है? हार रहा, काने के झुमका रहा और अंगूठी ऐसे और चैन रहा। सब सोने के रहा? हाँ, और पायलो रहा। नहीं का लोहे के रखिए का? अरे यार बलदेव, पूछताछ हमका करे देवे कि नहीं? नहीं साहेब, करा, मतलब अब करा। साहेब, एक चीज भुलाइ गए, नथुनी रही से। अरे शांत रहा साहेब, पेटिया जौन रखे रहे ना, हाँ। ओमा कम से कम 2-2.5 लाख रुपये रहे। तो यार मजे के सामान तहाँ चला गया फिर। अरे साहेब, अब का बताई। कहो परदेश। अरे यार दुर्गेश ना हाँ, हमार। दुर्गेश। हाँ साहेब। घर तो यार अच्छा बना है, बताओ जीएसटी जमा करते ना हो? बलदेव है, पहले जौन काम करा है ओका करा, समझा कि ना? पहले सबूत हेरा पहले। साहेब, हमार हरवा मिल जाए? पहले हमका चोर पकड़े दे, हार तो मिल सकत है। साहेब! का हुआ बलदेव? साहेब, जौन चोर हियाँ चोरी करे आ रहा है ना, हाँ। वो हमका लागत है बिना कपड़े के रहा है और ओकरे गैस बहुत तगड़ा बन रहा है। कैसे तू जानता है? पहले नंबर तो ओकर या चड्ढी यहाँ छूटा है और चड्ढी पीछे साहेब या फटा है एकदम देखा। अरे साहेब, ई चड्ढिया हमार या। ये का करे रखे यार? अरे तो कमरा में न रहे तो कहाँ रहे? तू यार बलदेव सही से जानता, सबूत है, कुछ गिरा फरा पैर निशान कुछ भी देखा सही से। यहाँ आया गैस बनत रहा, वो सब साइंटिस्ट हो गया, खोज करता तू। बलदेव। हाँ साहेब। आलमारी से सारा सामान गायब है के मतलब समझत है? हम समझत है सब साहेब, एके मतलब सारा गहना ही आलमारी में है। अरे बलदेव, हमार कहे मतलब वो नाहीं ना। हाँ। चोर जो ना बहुत शातिर है, हमका लागत ओका पहिले से पता रहा कि गहना सब यहीं बा। हमहू के लागत है साहेब। कहो, का नाम है, उत्तर प्रदेश? अरे साहेब, दुर्गेश। हाँ, दुर्गेश। हाँ। एक काम करा, जौन तोरे घरे में नौकर है ना, ओका बुलाओ पहले। हाँ बस साहेब, अबे उ तो गा है खाना खाए। साहेब, जाओ जल्दी। चला। साहेब, यहाँ नौकर हमार। का नाम है तोहार? श्यामलाल साहब। श्यामलाल, ई बताओ, जब हियाँ चोरी भा, तू रहा कहाँ? साहब, मेहरारू फोन करी, घरे घरे। समझा कुछ बलदेव? समझत है साहेब, एके मतलब है कि चोर सार हियाँ चोरी करे में मजा लेत है, और घरे गवा है मेहरारू से मजा लेत है। अरे बलदेव, हमार कहे के मतलब ई नाहीं न। हाँ। मतलब इनका हियाँ रहे के रहा, ते का करे घरे गएन? सोचे वाली बात। अरे साहेब, बतावत रहन, इनकरे मेहरारू के तबीयत खराब रहे। अच्छा, डॉक्टर हो का आप? नहीं साहब, डॉक्टर नहीं। एक काम करा, जा। जा, ठीक है, जा, जा अपन काम करा। साहेब, हमार कनवा के झुमको मिल जाए? अरे चुप रहा, कनवा के झुमको, कनवा के झुमको हेरत ही ना, पहले सबूत मिले, काने के झुमका बाद में मिले। साहेब, बहुत कीमती रहिस ना, बियाह पड़ा बा, उन पहिने के रहे। अरे एक काम कर, तू जा अंदर, नहीं तोरे आई जे हार्ट, ई उल्ट जाबू मैं पट्ट से। को बलदेव, तनी हियाँ आवा। हाँ। अगर चोर चोरी करिस ही, तो गा कौनी क होई वो? साहब, हमका ऐसा लागत है कि मेड़े ग होई। बलदेव, तू फालतू ना बोला, मेड़े काहे जाए? चकरोटे के जाए तो मनई के आवाजाही रहत होखी, उ मेड़े के जाए चोर। चला ठीक है, चाहे मेड़े ग हो, लेकिन हियाँ से कौनी ग होए? हियाँ तो मोहारे से आ जाए ना यार। एक काम करा, आरी बगल हेरा के यहाँ सबूत मिले, आवा। बलदेव। हाँ साहेब। हमका लागत चोर एकैती ना आया है। साहेब, बात तो सही कहा था, जब एकैती आए ना, ना सार उ गा कौने कैती सार चोरी कई के। एक बात हमका और लागत है बलदेव। बतावा। अगर आज रात में चोरी भा होए ना, तो बेचे ना होए, रात में बेचे तो जाए ना पाए, उ कतो मुने होए। हाँ साहेब, काहे को पियाजे के बेरा ना अटे, ओका अगले दिन बेरा छोड़े काहे मुने होए। अरे हमार कहे मतलब कतो ऐसे छिपा के धई सकत है खन के। अरे यह तो धरे न। हाँ। चला आगे देख। साहेब, एक काम किया जाए। का? अभी एकैती चला जाए। चला। परेशान ना हो, मिले साहब, टेंशन न ले। साला कौनो सुराग ना छोड़ के गया यार। बलदेव, पेटी देखत है? हाँ साहेब। अरे साहेब, सब लूट लेहन सारन, पैसा सैसा सब निकाल लेहन। अरे यार, रोवा जिन, मेहरारू के धोती है, कम से कम धोती तो न खरीदे कोई तोहका। एका का करब साहेब, धोतिया हम पैसा रखे रहे, में 2-2.5 लाख रुपया रही। कहो बलदेव। हाँ साहेब। पेटी से सारा सामान गायब है के मतलब समझत है? हाँ साहेब, एके मतलब ये है कि चोर सब लेके सामान चला गया। अरे, वो तो हमहू जानती सब लेके चला गया है। हियाँ आरी बगल देख, कुछ न कुछ सबूत छूट होई। साहेब। हाँ? सार नइका ये तलवा नहा तोड़ी है, एका निकाल दे पूरा सार नइका, देखत है? ए पर छेनी हथौड़ी मारा गया है। हमका लगता है साहेब का घन से मारा गया है। अरे यार, मारे हुए के था उसे। आरी बगल देखा ही। साहेब। हाँ? कहत ही? हाँ, कहा। ये कहती यार, घास बड़ा बढ़िया है साहेब। अरे, तू यहाँ घास देखा आया है? ए बलदेव, हटा। बीड़ी? साहेब। कुछ समझा बलदेव? समझत ही साहेब, एके मतलब है कोई बीड़ी सार हियाँ हींचे है। हाँ। माचिस है ना, पी लीन जात एका सारे का। अरे यार बलदेव, हियाँ चोर पकड़े गया, तोका बीड़ी पियास लागा है। ये हमका लागत जानता है। कहो भैया दरवेश। अरे साहेब, दुर्गेश। हाँ, दुर्गेश। हाँ। ई बतावा, तोहरे घरे में जे जे रहत है, कुछ बीड़ी उड़ी पियत हैं कि ना पीते हैं? अरे साहेब, के पे बीड़ी? हमार मेहरारू पे। अरे गैस बनत है, मेहरारू पियत हैं। अरे ना साहेब, हमरे जानदारी में तो केहू ना पियत। साहेब, बात ऐसे करता है, मेहरारू पियत ही ऐसे। और नौकर? हम कबो ओका देखे ना, ना बीड़ी पियत, सुरती तक तो खाबे नहीं करत। कहती बलदेव, अगर चोर बीड़ी पियत है तो ओकरे टीबी जरूर भा होए। उ आरी बगल के हॉस्पिटल में इलाज करावे जरूर जाए टीबी के। हॉस्पिटल में जाके तू पता करा टीबी केतना मरीज हैं, सब उठाए ले, चोर के पता लाग जाए। एक काम ना करी साहेब। हाँ। सीधे चला जाए, फाफा में हो बैठा रहा जाए सार। जब टीबी की बीमारी से मारे तो खुदा आए सार, हूँ दबोच ले हुई। अरे यार बलदेव, तू लाश के का करबे फिर, आए? अरे तो यार, कितना हॉस्पिटल है, कितना पता करबे तू, ये बता, बता, इहाँ जाना कैंप लगावे के है बीमारी के। चल, एक काम करे, कर ले, उठावा। अब यहीं से पकड़, यहीं चोर के अटे। कैसी कैसे पकड़ यही है? अरे बलदेव, तू देखा बस, ये इतना साबुत जान ले, बहुत बड़ी साबुत अटे। चला। साहब, ये चोरी से हमारा कौनो लेना देना ना है ना। जब तोहार यह चोरी से लेना देना ना है ना, जहाँ पेटी मिली, हमको वहाँ सबूत मिला है। कौन सबूत साहब? साहब, हम बीड़ी ना पीत, चाहे मालिक से हमरे पूछ ला। बीड़ी ना पीतू, हैं? बीड़ी ना पीतू? नहीं साहब, बीड़ी ना पीत। का बा रे? हैं? ये सब का बा? का बा, ये सब रखे आई? हैं? जब बीड़ी ना पीते, जेबी में कैसे है तोहरे? हैं? का नाम आता है उर्देश? अरे साहब, दुर्गेश। दुर्गेश, तू तो कहा हमार नौकर कुछ नशा ना करत, ये सब का बा ई? अरे साहब, हमरे सामने कबू नशा करबे ना भा। सही सही बताओ बे, चोरी कैसे करे? मारा फड़ा से बल्ला से निकुरस खून बहे बही। साहब, कसम खाते हम चोरी ना किए ही। ये सुना बताई हैं। सुना भाई, ए, डंडा लेके चोरी करे है ना? बता। डंडा लेके आओ। है ना? मुँह खेलबे के ना आते हैं? हाँ साहब, चोरी हमन की नहीं। बस, अरे, इतना झूठ, हैं? इतना झूठ काहे बोलता है? साहब, महाराज जी, हम अकेले ना के बाटे, एक जने मेरे साथे और रहा। अरे सारी तो पूरा गैंग बनाए बा। दे, के बता दे, लाठी से मारब। अरे बलदेव, रुक जा यार, बतावत है ना, के है सारे, चल बताओ। साहब, चोन्हर। चोन्हर? फोन करके बुलाओ। साहब, वही है, बुलाए थोड़ी यही है। काहे नहीं है? ना ये साहब। ये बता बे, जब ये घरे में चोरी करे भी ना आ सकते ना, वहीं बोलो बे, काहे नहीं है? साहब, ऐसा ना आई है वहीं। तो कैसे आई है, बताओ। दूसरे हिसाब से बतलाब तो आई है। तब बतलाओ, बतलाओ। बतला, बतला। लगाओ फोन। साले, करत यहाँ नौकरी आ चलावत यहाँ एंड्रॉइड फोन। हेलो, चोन्हर, कहते ही आओ, वहीं सेवरिया में मिल के बाँट ली जाए। हाँ, तुरंत आवा। ठीक है। चल। चल ले, चल। चल। केस हो, तू तो कहे रहे 3 दिन बाद बाँटे का, केस आजे बाँटे लाग गया? हमका तोरे पर भरोसा ना है। हाँ ना, ले, 1/2 करा जल्दी से। एक काम करा, 1/3 कर दे भैया तो। ये तीसरा कहाँ से पैदा हुई है बे? अपने बाप को नहीं पहचानते हैं? सीआईडी बलदेव राज। ये बटत ये है, हैं? चोरी करबे, हैं? नहीं साहब, साहब। एमा देखा सब सामान है हो, जौन चोरी भरा है। अरे दूसरे घर में चोरी करबे ते, हैं? साहब, या नहीं प्लान रहन है। नहीं साहब। का रे? हम तो साहब हुआँ के नौकर है, गुरु ये नहीं है मेन चोर। सारे सर का बाल झर चुका है, ओकरे बाद तोहार दिमाग को एकदम झर चुका है, पेटियस, हैं? साहब दिमाग के नहीं देहे नहीं, कहेन तोरे मालिक गा है 4 दिन 5 दिन में न्योता, तू एक काम करा, घरे चला जा, ऐसे ऐसे कह लीन जे। पैसा पूरा है? साहेब। हाँ? पैसा तो जौन है, हइये है, एमा से एकाध गड्डी गायब है। देखा, वही में होए, ध्यान से देखा। ना है साहेब, नहीं पूछा का करेन। गहना? गहना है। अरे चोरी। ए सुदेश। अरे साहेब, दुर्गेश। हाँ, दुर्गेश। हाँ। तू ऐसे सालन नौकर रखे है तू? अरे हम ना जानत रहे साहेब कि जौने सांप का दूध पियावा, उ सांप उल्टा उही के डसत है। अरे तोका तो इतना खुदे पता होए के चाही कि एगो बैठे की जगह देत है, उ सार पहुड़े की जगह ढूंढ लेत है। बतावे का नौकरी रखे है, पैसा देता है सार, ये बड़ा हाथ मारता है सार, नहीं क्या? साहब, हम ईमानदार नौकर है, ये नहीं हमका दिमाग देहेन है। दिमाग चल बताई तू हम। हम तो कह दे साहेब, हाँ। दो तीन लाठी पेली जाए, ओकरे बाद इनका चलिए बंद कर दीन जाए। अरे तो मारा का लखा था फिर? अरे साहब, गलती हो गई। चोरी करबे आज करबे? अरे नहीं साहब, आज बात न करो। राय दे बलदेव, ऐसे डरान है। एक काम करा, लाई चला यार, लाठी डाल के खड़ा कर देब सारे, तोहका छुट छुट के पतंग से बता देता ही। चल, नहीं चलो। चल। चल।